मजा आ जात बा दीदी, एतना नीक खाना बनावत हो, का बताई, तोहरे हाथ में तो जादू बा जादू। अरे भैया, तोहरिन ताईं तो बनाए ही आज बड़ा व्यंजन। हाँ भैया, एतना दिन बाद तो आया है दीदी घरे, तो दीदी यही ताईं कहिन आज बड़ा व्यंजन बनाए दिया जाए, भैया ताईं खाए बढ़िया से मजे से। अरे दीदी, तोहरे सब बहुत मानत ही हमें, बहुत मानत ही, माने के परे। एतना नीक नीक बढ़िया बढ़िया आइटम बनाए है आज, आहा, खाए मजा आ जाती बा। नामो, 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 नामो। हाँ, खाई लिया भैया, खाई लिया, पेट भर के हचक के खाई लिया। और कुछ मांगे के होए कम पड़े तो मांग लिया, हाँ। अबहीं ढेर कुल्ले बनाए के रखे है, लेकिन पहले ई तीन थरिया जौन परस के लाए है, एतना तो खाबे करा। हाँ भैया, तनिको शरमाया ना, जौन कुछ मांगे के होए, पूरी, सब्जी, पराठा, पुलाव, सब मांग लिया, हाँ, शरमाया ना, खाए में शरम नाहीं करे के चाही। अरे ठीक बा दीदी, हम थोरा शरमाई थी खाए में, खाए तो हम आगे रही थी, चिंता ना करा तोहरे सब, पहले एक तीन थरिया निपटाई, ओकरे बाद अब और कम पड़े तो मांग लियब। हाँ भैया, खाए रहो, खाए रहो। अरे मोरी माई, हिया देखा, इतना सार तीन तीन थरिया इकट्ठा ही लइके बैठा बा। नामो नाम, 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 नाम। अरे ई सार हमार सरवा मनइया कि राछस आ सार? देखत हा भैया, थरिया भरी भर सार तीन तीन थरिया लइके इकट्ठे बैठा बा। हो देखा, हर थरिया में अलग अलग आइटम परसा बा। ये मोटका बस घरे कुछ न बनाई है, खाली वह दाल भात बनाए के रख दियत रहिन। अब आज देखा इनके भैया आए हैं तो बरहा व्यंजन बनाए के बैठी हैं। तीन तीन थरिया हुरुआवती हैं सारे का। नाम, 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 नाम। खाए रहा भैया, खाए रहा, पेट भर के खाए लिया, शरमाया ना। ए चुलबुला के माई, यक्कई थरिया में खानवा परस के दिए रहा। अरे साढ़ू एतना थोरो खाए पइहें, तीन तीन थरिया लाइके दे दे है। अरे तो चुप रहते चुलबुला के बप्पा, हमार भैया खाए में बहुत आगे हैं, हाँ। यही तो इनकी तो आज बरहा व्यंजन बनाए है, बढ़िया बढ़िया खाना। अरे जीजा भाई, हमरे भैया जानते ना है। हाँ, तीन थरिया ना, अब 5-10 थरिया खाए लेइहें। अरे ई सार केतना खाना खाए ले, कुंभकर्ण के खानदान से आए बा का? अरे जीजा, खाना वाना खाए में हम एक्सपर्ट है, एक्सपर्ट। अब्बे देखा ई तीन थरिया कैसे निपटाए देई थी। हाँ, ऊपर से दीदी एतना बढ़िया टेस्टी खाना बनाए हैं कि आप तीन थरिया ना, 30 थरिया आए जे तब्बो हमें कम रहे। माने के परे सारे, तोर पूरा खानदनवा एकदम हाँ, हाँ है। नाम, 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 नाम। उड़ी बाबा। अरे का बा भैया, ई के आवाज नहीं का है? अरे दीदी, लागत बा पेटवा में गैस बन गया बा। अरे मोरी मैया हो, अरे राम हो, प्रेशर बहुत तगड़ा बढ़ गया बा। कहाँ बा लेटरिंगिया? लेटरिंगिया कहाँ बा? और खवावा मटका, और खवावा। ले आ तीन थरिया और दैया खाए। जब से आए बा ई सार, तब से एकर मुँह बंद नाई ना। हरदम मैं 24 घंटा कुछ ना कुछ एका लाग दिया करत ही खाए का। मटका जैसे खवावत है, वैसे जाए खगावा पहुँचावा। अरे जीजा, जीजा, चला, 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 लेटरिंगिया करवाए लावा हमें। अरे हमार लेटरिंग वेटरिंग खराब होइ गई बा। अरे जीजा, लै चला हो कहूँ तो, लै चला हमें लेटरिंगिया कराए लावा। अरे बहुत तगड़ा प्रेशर बना बा। ओ तोरी ऐसी तैसी, सारे अब हम यह करे लायक रह गए। चली तोका हगाई पहुँचाई। अरे चुलबुला के बप्पा, ई का कहत है? लेटरिंगिया खराब होइ गई बा तो का के हो? लेटरिंगिया ना करे, ले जा भैया कहीं खेते बारी घुमाए लावा कहूँ। अरे चला हो जीजा, चला जल्दी चला, बहुत तगड़ा प्रेशर बना बा। ओह। अरे मोरी मैया हो, जाते काहे ना चुलबुला के बप्पा, का खड़े खड़े ताकत हा? ले ना जाते वही खेते बारी कहूँ बैठाए आवा हमरे भैया का। जात है मटका, अच्छा जात है। बताई भाई, अब इहउ दिन देखे के पड़े। भैया, भाई लोटा के पनिया ले लिया, ले लिया, चला जा, खेते बारी जा, झाड़ फिर आवा। अरे मोरी माई हो, अरे चला हो जीजा, चला, जल्दी चला। चला सारा, चला। किसानी म भैया हो बड़ी परेशानी। हाँ, सही कहता छेदी काका, खेती किसानी करब ए साइत बहुत मुश्किल होइ गया बा। एतना रखाई लिया, लेकिन ये सारे लीलगा, साँड़, गोरू, बछरू, कुछ बचै ना पावत। अरे सुखवा, पिछली बरिया देखे ना केतना नुकसान होइगा हमार। कुल गन्नवा सारे लीलगावा तूर तार के खतम कई देहे रहे, अक्का बच ना पावा रहा। लेकिन चिंता ना करा छेदी काका, अबकी अपने सब सचियत हई। यही मारा मटकी लाठी लइके आए ही आज। आज जब अक्का लीलगा सार देखाइगा अपने खेते में, तो सारे रपटाए रपटाए मारा जाए। हाँ, आज के बाद सार हियाँ देखाए ना पारे। हाँ, सही कहत है सुखवा, बिना रखाए वखाए खेती बारी से कुछ मिले ना। जल्दी ले चला जीजा, जल्दी ले चला। ए सारे, और केतना दूर ले चली तुम्हें? का बम्बई में चल के सारे तुमका कुल्ला करवाई? अरे जीजा, तू यार मजाक करता है। जा सारे, एकदम नरक कई देहे है, नरक। सारे पीछे पीछे चलत है, हमरे नकुना मार बा कुली गंदी। जा सारे, यही गन्ना हल्के कहूँ निपट ले एक बारी। हाँ, वैसे तो जगहिया सही देखाती बा। चल, यही गन्ना में कहूँ बैठी जाई। अरे सारे, जाबा कि यहीं खड़े खड़े सोचबा? अरे ज्यादा सोच विचार करबा तो अब्बे पैंटे में हागी मरबा। हाँ, जात हई जीजा, जात हई। जा भाई, जवन बिकट सार गंधुआए बा। आज जितना बा आइटम खाए बा, पनीर, पूड़ी, छोला भटूरा, सबके सार गंधिया एक्के मिक्स होइके आवत बा भाई। ए भाई, भागी ही नाहीं सारे, एक गंध सूंघ सूंघ हमहिन मरी जाब। वहीं थोड़ी जाए का आराम मिला। लावा बढ़िया से आपन टंकी खाली कइ लेई, तौने चल के जवन तीन थरिया खाना छोड़ के आए ही, ओका चल के आराम से खाई। अरे सुखवा, तहिका कुछ सुनान बे? हाँ छेदी काका, सुनान तो हमहू का, कुछ भड्ड भड्ड हुअत बा ही गन्नवा मा। अरे कौनो सार चोराए गन्नवा तो नाय तूर लई जात बा हमार? अरे चल देखी तो सुखवा, चल देखी तो। चला छेदी काका, चला देखी तो। आज जब सरऊ मिल जइहें चोरऊ तो सारे को वहीं मार के गिराए देक बा। इसे गन्ना में कुल्ला करे के मजा ही अलग बा। का जानी केके गन्ना है, बहुत बढ़िया अड्डा बनाए बा हगई का। अब रोजे आउब यही हग के जाब। यही देखा छेदी काका, यह कौनो सार तोहरे गन्ना में हगत बाटै। ओ तोरी ऐसी के तैसी, कवन हो रे सारे, हमरे गन्ना में आए हगत बाटिस। अरे बड़े भैया हो, अरे जीजा बचावा। तब जैसे बनवरिया के सरवा है सार। चाहे बनवारी के सार होए, चाहे बहनुआ होए, मार सारे गिराए गिराए कहीं लाठी लाठी। इनका सरऊ का और कहूँ ना गल्ली मिली, आए कहीं हमरे गन्ना में हगत हैं। अरे, अरे बुढ़ऊ दादा, अरे बुढ़ऊ दादा, उन्हें हमार जीजा लेके आए रहे। अरे तोहरे जीजे के तो बाद में देखा, पहले तोहार सारे ही कुल हगाई निकाल लेई। अरे ऐसी के तैसी, सारे हमार खेती नाश करता है, आया गंधुआवत है हमार खेतवा सारे। ए जीजा, ए जीजा, गोहा लगा, बचावा, जल्दी आवा। मार सुखा सारे, मार गिरा गिरा लाठी।